बियाहवा में ना, चालू कइ कोई कमरा में खूब लतिया, न महतारी तक के आवाज जाए, आ न सुनिए। नहीं हो, पति है ना, ऐसे थोड़ी कही जाता है। कुल छोड़ा यार, एक बारह जुगाड़ लगावा रहे। एक कैसे बारी भाई, कुल डैनिया आई तो चिल्लाए लागे ना, ई जलत ना है, कुछ करत ही नहीं। ये हमका लागत ई चालू के जलावत हिन का? अब भाई दाब दिमाग में पूरे घर आग लग जाए, धक्के से जल जाए सब कुछ तो। अब भाई एकर तो हमें नहीं पता, तो हमारे यहाँ तो बूढ़ा आवत है, तो आओ, आओ। आवाज देत है, हमका लागत सीन कट करो, सीन कट। का बा, ई दुनिया कहाँ पहुँच गए बा? समझ के परे होइ गए बा सब। बतावा। अरे राम, इहे सब पतोहिए मार दे के बौराइ गए हैं एकदम घर में। का जानी कहाँ मर गया। अरे बड़की, बड़की, कहाँ गए मर गए? कौनो भी सुनबई नहीं करती है ना। का अम्मा? का अम्मा, का अम्मा, का करती है? का? का बाटे, का करत हो इतनी देर से? लेटी रही। लेटी हो, 24 घंटा तार मुड़े भी आता मत है। अब रात भर खटवाबू तो का करे? गेहूं कटवावे गए का तोरे साथे? रात भर तो तोहार गोड़ में जी बैठ के, पता नहीं कौन थकाई लगी रात में, उनका हर के आए रात रोज। बोले कह दे तो का बस। पहुँचू ना कि जवाब शुरू। सबेरे से जौन बा मुँह माँज के बैठी रही, आ तोहका चाय पानी ना देक चाही? भैंसी लगा के लेके आओ ना। जा देखा बाल्टी जौन बा घरे के अंदर। अच्छा लगा। ओकरी में घुसरी रही है जौन बाटे, बतावत यहाँ कि बाल्टी लगी है, भैंस लगी है। अरे तो हम जना सपना देखा थे, रोज लगा के आवत रहू, बोल देते रहू, लगा के आए ही। इतना नर्री, इतना ना फाड़ पावत है जौन बा, सबेरे चिल्लाई चिल्लाई रहा, तो कहाँ गई हुई? वो का करती हैं हम? वो सोई बा, ओकर तबीयत ना ठीक बा। तोहार दिन तबीयत कबो ना ठीक रहा। आपन जब तू पड़ी रहा, तू तब तो बहुत अनमानी नहीं। अरे तू हमें जवाब देबू? जवाब देबू। अम्मा देखा चिल्लावा जिन की अगर जान नहीं। जवाब दे दिया हमका, ये बतावा ले जौन बात है। मोबाइल वाला देखा था वो दोनों जनी बैठ के हम सब समझा था तहार साइकिल ला। ए छोटका। दिमाग खराब होई बा, सबेरे से मुंह मांज के बैठी है, एक कप चाय ना मिली, गरम पानी कहीं गैस बनत। का करती है दुनो जनी? बस यह दुनो जनी चोंच रहा। अच्छा, ई बीमारी के लक्षण आता है। तो का करी? का गोबर लगा ली का? गोबर लगा ली का? यह चोंच रंग लगाया, खड़ी होई के मुंह हमरे। सबेरे से मुंह मांज के बैठी रही, का एक गिलास पानी न मिले हमका, का चाय न मिला? हाँ? ले नहीं बहू, तू का करो, काम ना करता का? यह सुने बिना हम ई दिन तोका सबका लई आए। हरे राम, हरे मोरे राम। इहे बिना तोका सब दू जने लइके आए ही हम, आए? तो लइके आए, अब का करी? लइके आए, अब का करी? उ तो रस के तनी गमो करत है। हमसे गमो ना हो, समझू का? नहीं, तोसे काहे गम होए? चौधरी घरे तोका लइके आए ही ना हम। चाहे जितने घरे का हो, इतना ना बोला करा, जब देखा ना बोला करा। तुरंत। कहा कि यहाँ के बीमार में बीमार है यहाँ। इनकर लक्षण है बीमार। जा, जा, बना के ले आ जल्दी से। आग दे दे, बिस्कुट और नमकीन सब साथे लेके आओ, पापड़ चिप्स कर ले आ। घर में सारी व्यवस्था करके बैठी रही जो उनका। कौनो चीज के हमारे घर में कमी ना आएगा, लेकिन देवैया के लक्षण देखा। हला माँ, हला, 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 हुर लिया। ले पकड़ा यार। ई पानी ऐसे दीन जात है। उबाल पक्का तो है, कहाँ से लिया फिल्टर का पानी? करे 10-10 ठी फ्रिज हमरे गाजी रखी बा। अरे मोरे राम, कौने घरे तोका हम लेके आए कुल अच्छा ना। पानी लेके आए हैं, जुट जा तू हमारा। खुलत ना था वो फ्रिजिया हमसे। तोरे फ्रिज खोले सहूर ना रे। खींचत रह, ना गिल्ली टूट गयो बाबा। एक दिन बताए तो बताओ तो वही का जात बा। एक ठी छोटकी बा, ओका पकड़ पकड़ बोला करे गए अंदर, रील बनवत का हूँ? का रे? रील बनवत का हूँ? नाही, कबो कबो ऐसे पोस्ट कर देती हूँ। जान तू, अब वही मोबाइल में हम देखत हई जौन बा। का हो ये छोटका? हद होई के बा, अगर कोई वेट नहीं कर रहे हो का? नाही, इनके बहुत ज्यादा नजर रहत ना, कुल घूमत रहत। का मारे तुम छो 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 करता है? अच्छा, अच्छा, चिल्ला जिन, का करे के बताओ, जाई हम। जा कर, ताई फ्रिज खोल लेते ना। हाँ तो? तो ले आ पानी पहले पी, और फिर तो चाय बनाओ, जा, जा चाय, अभी खाए रहा, उठा के जा चाय बनाओ, भाग ये। सवेरे से जब देखा, काव, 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 काव शुरू हो जात है। और कल की तो भी हरामी नहीं आता, हम शादी ना करे तोसी। हम जाने वो रस के, वो बोलता ही ना एक को शब्द, कांपत रहत हमका देख के, थर, थर, थर कांपत रहत है। आ तोहरे देखा तू मुड़े मियाँ बाजा बजावत हिया हमरे। हम जानी तू डाइन हो ना, तो के बियाहवा खुदे न करी। जबान रही कुचुर दे खाए के तोहार जौन हाँ, बाटे। कुचुर दे बया। हाँ। ज्यादा गला ऐसे फाट जाता है। रमकलीवा सही कहत रही कि कहाँ से हमके तू लइके आया, केथव लाय आया। आज हम रमकलीवा बात माने होइत ना, तो हम ऐसे डहकाइत ना, बियाह करके फंस गए। अब नेम्बू राम के बियाह हम कतौ ढंग के घरे में करब। इन्हन दुन्नो को तो कैसो कैसो कई ली, अब एकर ना करब हम। ढंग का अगर देखुआर आए, तब अब शादी करब। अल्लाह का जानी का मंत्र पढ़त रहा तू ना। करे ते घर में पानी पियउबे हमका? फ्रिजिया में ऐसे निकलत तो हम का करी? अरे फ्रिज में पतो ठंडा पानी निकलत है। तब इतना बड़ा तू बाल्टा टांगे हो, उ का हुआ है? ओमे नहीं ठंडा रहता? अरे वो फिल्टर आ, ते फिल्टर ना देखे रहे कब हम? अब हमें क्या पता ये फिल्टर का, तो हमेशा नले पानी चलाए अरे रहिए। तो का कही, तो बपवा ऐसे पीछे पड़ी। हम नहका दुन्नो मिली सब बियाह करके फंस गए। एक मिली जौन बा कपर, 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 कपार खा डालत है, एक मिली कुछ होबे ना करत है। अब फिल्टर के पानी लाके देती है, एक एक फ्रिज में पतो रखा जात है बोतली में भर के, समझो? फिर ई ठंडा होए, आ त ठंडा पानी लाके अपने सास के पियावत, हमहू तनी ठंडी हो जाई। ना दुन्नो बलकत बा, ले आओ ठंडा पानी। जा छोटकी पतोहिया पूछ ले, जा, जा पतो, जा ले आओ। ना जो बोलत नहीं बलकत। कहाँ से इन्हें खिलाई आए जौन बात, समझ न पावत रही। इतनी हम मॉडर्न, इतनी वह तरीके से पतो कहाँ से गोबर गणेश उठा ले आए। अपने आप के हम क्या समझा तू? दो ही जने है, तीन जने, ढेच्चा चढ़वाए दी, अंडा जना हो, पूरा गाँव पियावे, पियावे पूरा। जाई अब लेवा लगा के आई, तब बनाई रेसिपी हम। तो लगा के ना दे दे उबाल के चाय, बड़े चाय चावा से भी। इतनी मुझे सीढ़ी बनाई दे, मुड़िया मन का तो फरसा लगे, एक दिन खन के एक पैतर दे। लेवा लगा। बहिनी बाहरे निकलत निकलत थक गए। बस अब भुलाइ जाए थे ससुरे में ही। माने के परे बुढ़वा बुढ़िया खूब बनाए हैं, बनाए हैं तो का हमारे तो नौकरी ने अब बियाह के लेके आए हैं, लका रे। हैं? कमन सुख दे दे हैं, है ना उते। एक तो नदी गाड़ू बियाह कर छोड़ चला गा है, यारो कोनो चिंता ही फिकर ना आई बे। लियाए गो होता संगे, माऊ तोरे संगे ऐश करे, घूमी चूहू चौपाटी। गोबरे माटी में कर चला गा नदी गाड़ू। छोटकी कहत रही, "दीदी हो, तोहरे देवर आवत है, हम आने बिना जाब दिल्ली बम्बई।" हमहू बूढ़ा से बोलब, अगर हमें ना जाए देही, छोटका ना जाए दे। काहे हम अकेला जूझे जाना होता, हमही कुल प्रॉपर्टी मिल जाए। अरे मेरे भाई रे, बतावा आज के जमाने में भी केहू लेवा लगवावत है? क्या करी, जिंदगी नरक कइ दिए हैं बूढ़ा। बोली तो अरे बाप रे, इतनी ठटाई देखावत हैं, हमरे यहाँ के बटबे नहीं की। जौन देर से लागे ना गैस खोल दे, कुल बह जाए ऐसे ही। खूब धौंस देखाई, वो दिन फिर हमें मना ही कह दे, "तू चूल्हा के लगे जाओ चाहे जिन जा।" तब कही रहा दे, इतना नुकसान करबू के भरे, हम कह ले भाई। देखत तो ना आइबे, ये तो हमेशा कुछ कुछ वक्त नहीं तकते रहा थी। जाई भाई कइले। बूढ़ा देखात नाहीं है। खाना ना फिर चलाई। ये बना ली। कैसे बने, हमरे त ई समझ में नाहीं आवत। लेप लगाए दे है, चूल्हो बार दे है, अब करी क्या? अच्छा, एक दिन बुढ़िया के हम ऐसे देखे रहे जलावत के। जब यार, बुलाई कि नहीं छोटकी के, कहे कि बहुत सिफारिश लगवावत है। बुलावत पर, ए छोटका, छोटका हो, ए, सुना तो ना, सही बतावत ही हम। ए, का है? ए, हे छोटका हो। का हो? तू तो बहुत ज्यादा गोर्रात हो यार। गैसिया कैसे जले? हमहू के नाहीं पता है। हे भाई, तू तो हमें फंसाऊ। अरे, हम तो सोची हमें लकड़ी उकड़ी डाल के जलावा जात है। हैं? हाँ। जलिए क्या लकड़िया? हाँ, हाँ, लेके आओ, देखो कुल बना बानी, कुल आग लगाए दिया। हाँ यार, ये बात सही कहो। हाँ। हम सोची ना, एक दिन देखे रहे बूढ़ा कन खटर खटर करत रहीन, तब हम तो समझबेन कि अबहीं कैसा ही दिमाग देहो लकड़ी लगाए वाला। हमका लागत बूढ़ा ना कुल लकड़िया चुरिया के हम धरे रही, उहे आग लगा दिन, तुरंत से बरे लाग। बहुत निक करू आई के बताई दी। ना? अच्छा ठीक बा, जा तू, हम जाई लकड़ी लेके आई। तो अकेले ही परेशान हो जाई थी चूल्हा में कि कैसे बने। अरे बप्पा रे बप्पा, बुढ़िया के लकड़ी मजबूत बा भाई। तबो नाहीं बरत बा यार, ई ते। अब ये आइडिया से लकड़ी वाला दे हैं ना, ये दादी लगाई। ए छोटका! का है दीदी? बताए के दे रहे हो लकड़ी कैसे लागे? हाँ। अब बता दे बरे कैसे? ए, एका कुल ने ऐसे ऐसे पूरा भरबू तब तो जले उ। ऐसने तो अम्मा जलावत रही, हम देखे रहे दिने। अच्छा। हाँ। बरे, बरे, बरे। ई जौन कुल बना नाय बाटे मुँह ना, ई ऐसे धक्क से जलत है। अच्छा, बरे। हाँ। लो। ए, तो बरबू तब की? हम तो जल गया है। ए, जलत ना है का? अम्मा कोनो टोनो न कह दे रही का? ओ दिन जल गया, एक तुरंत भक्क से जल गया वहाँ। अब बुढ़िया बवाल कह दे अगर चाय न मिले तो। उ तो ऐसने मौका लखत रहा था। बूढ़ा बोलत है, अम्मा जान से आवत है का यार? हमहू के लागत है बूढ़ा आवत होइने। हाँ। अब इन कुल आज गत करिहे दोनों जने के। एक तो हम रील बनावत रहे, बनवा नहीं दू, तू छोटका छोटका बोलावत रहा, तो रीलिया ले चटनी क्या बूढ़ा हमार पेट भरे? बूढ़ा तो काम है बोले के। तो कुल हमारे भतार आवे ना, हम चली जाब उनके साथे। हमें पता बा तू भतारे संगे रेडी हो, हमारा ही गलती हो, हमार वाला ले ही ना जाता नहीं बउरा। अगर न लिया गे ना, नदी गाड़ू। बपई जोन बा गोबरो पथवाई ली, सब काम करी, इनका चाय में का करता है ई? का माँ? का होई चाय आ के ई हंडा बटुआ चढ़ावा? और का? तो ई तो कहू चाय बना दे। अरे कहाँ तू सब जनी आ, उ धरती जन्म लिहू, उ धरती ले धस गए। एकर लेवा लगा चढ़ाई जात है। तो चाहिए कैसे बनाई तब लेवा लगा? ए, तोहका पाइन वाइन ना मिला, तोहका हंडा बटुआ मिला है। इहे तोहार बाप मरियौना देहरा, इहे पाऊ, इहे लगी चढ़ा के उठाई के। ए दीदी, इनके लागे जोन टंकी में पानी गरम बा ना, उहे पिया दे। हाँ, हम उसे लगा था। तो इहे मिला था भी हम कहीं बनाई दे। इहे बनाई जात जाए, गैस के भना तुरंत देखे, ई लकड़ी लेके आए है, इहे लकड़ी सोटे लागी दुनो एक ना तो हो जा पागल, नरक कर दे यहाँ। ज्यादा दीदी बहुत ज्यादा बोलत ही ना, वो जोन टंकिया बाटे ना। अरे चढ़ा सहूर तोहरे बा। कि कपर, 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 एक चाय बनाई जात है। चाय नहीं बनवाए रहे, फिर का बनवाए रहे? गैस पे लेवा लगाए के बर्तन चढ़त है, हियाँ चल। ए, अम्मा, ए अम्मा, ए बोले नहीं। ए बोल, तू पहले हियाँ। नहीं, हम हाँ, जाते हैं। अरे, पहले सुन ना, पहले हमारी बात सुन। जो टंकिया पानी रखा ना, कुल गरम आए ना, वो पिया दे, ज्यादा बोलत हूँ। पिया दे, पहले तो हम बताई, चूल्हा का, ले चला, ले चला, का। देखाई, हियाँ, ई देखत है का बा? चूल्हा तो बाटे। ए, चूल्हा एह पे ही चढ़त है। ई गैस पे नाही चढ़ाई जात है, समझो? तो दिन त का बारत रहू? तो बारत रहे तो इहे देखबू कि बारत रहू, ध्यान से नहीं देखबू अम्मा का करतिया, का नहीं करतिया। तोहे सबके सीखे के नहीं, तो हर 24 घंटा चलता है। हम सोचो नए जमाना के आटा चूल्हा। नए जमाना चूल्हा, ई कहाँ से बन मिला, पकड़ पकड़ लेके आए। है ना, ला, ए पे अब हंडम चाय बने के मनई के। आ तू का कर लिया यहाँ, हाँ? क्या कहूँ बे? एकदम बैर बुद्धि, एकदम बैर। ई देख, ई चूल्हा आटल, ए पे लकड़ी लागत है। गैस कबो देखे ना है हम आँखी। बोलत ही नहीं। अच्छा, एमे लकड़ी लागत है? एहमे लकड़ी लागत है, एहमे जौन बाटा है, बदड़ी भात और चुरई जात है, जौन तू रह गयो चाय बनवे भी नहीं का। नहीं पता ना। नहीं पता। इनका लगी मट्टी के जला। हमें लागत है, कहाँ रे कपर कपर बंद करता है, कुन कुन करता है? नहीं, कहा कहीं ना कि हम ही गलतफहमी हुई गया। ले, और इतनी देर से हम बैठी है, चाय कहाँ से बन के ना आई, इही नौटंकी में। एक आखर आए हो तू, पूछे हो तू कि का अम्मा कैसे चाय बनत, बताई तो तोका सबका। जा तरी, अच्छा, इमे लकड़ी लागे अम्मा? तोहे सबका चूल्हा कबो बरवाए है, इतना दिन से आए हैं। नौकर चाकर से, आज नौकर चाकर सब चला गया हैं, तो एक दिन के चाय बनवा के दिन तोहरा से दिमाग खराब होई गए। ठीक अम्मा, जा बैठ, हम लेके आवत हैं। कितनी देर लागे? अबे अम्मा चाय के भूख मर गया। अब चला खाना बनवा, अब चाय ना पिए, अब चाय हो तो कहानी खत्म हो गई। हाँ। चाय पिए हैं, दोपहरे के अम्मा चाय पी हैं, मुँह तो बलकइ लाग जौन बा। हे भगवान, इतना सर दुखत आ चाहे बिना। हे अम्मा, मुड़वा बलकत ना, ये हम चीनी चायपत्ती डाल देई, अदरक उदरक कूट के तो। बस, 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 बतो, गजब सीखू, गजब सीखू। इहे मम्मी मुड़वा कुकर धई दे, सीटी मार दे। अच्छा, ठीक बा अम्मा, ठीक बा अम्मा, ठीक बा। मोरे रामा, आहो, कहाँ से हम पकड़ के लाई आई? ये दीदी, ये पहले हम चाय अरे, ई का होता है रे? पहले हम दाल बनाओ। बना ले, आवा, आवा, ई सब जो छौंक दे, दाल, भात, ये सब बनाई। अरे, भगवान, कहाँ बन गई? पानी ले, पानी। अरे राम। हे भगवान। चल, अरे रे, का? ई का बात हम करता कि ला दाल चूल्हा लेके भाजी, भात चूल्हा लेके कुछ कहता, ई हमार मूड़ा कैसा? अम्मा, तोहई कहू हमार मूड़ बलकता, हमें लगा मूड़े में भागो को था, आगो निकलत हो, फिर कहू, एक तो अच्छा तो हम पढ़े ना हम करा, तो पक्का झूठ बोलिस। ई पक्का झूठ बोलिस। रमलौटा बोला अपने बाप का, रमलौटा बोला। अच्छा, बोला ज्यादा ना बोलू, हाँ? अब इनको मामा उबाल के ता ऊपर से हम सोचे कि अम्मा के लिए चाय बना दी। एक तो तोरे साथे अच्छा करके ऊपर से तू चिल्लात रहा, तू हाँ, तो कबूतरी है। तू बोलावा और रामलौट को तू। अब हियाँ से जौन बा रफा दफा दुनो जनी हो, हियाँ हो जौन बा फैसला। समझू? तार से बहुत होई। कहाँ सरकार दिया? फोन करा, ना ले आ रे फोन हमार, दे, फोन करके बुलाई जौन बाटे। सरकार चाहिए से हम तोहरे सबका ना बाई कर पाओ, बहुत होई भैया, सहाय कौनो सीमा होत है। ए अम्मा, कहाँ बाय करत या? आई केस के बाय करी, 2 महीने से तू आया, 4 महीने से आया, तोहरे सबके ना चूल्हा ज्ञान बा, ना गैस ज्ञान, हे भगवान, अच्छा, शहर रुक ही जाओ, पहले बात पूरी हो जाए। शहर के अंदर हम चूल्हा गाड़े ही, हम गैस की व्यवस्था के ही, और तू सब ये चूल्हा कदर समझत या ना, ओथक कदर समझत या। अच्छा, एक बात बता, का सोना चांदी नहीं कानून पे परत हो, बहुत ज्यादा बोलत हो। ना बोली। यह तो जबान तोहे हियाँ से लई जाए। और ना तो बोलाओ रमेशवा के, लइके जा हियाँ से। पहले सुना, तोहार निकलवाओ, अब हमारे आवे दे उनके, हमरे भतरू के आवे दे, तोहार ऐसे निकलवाओ खुद। समझू? हमारे ए, सुन, सुन, यही ऐसे रगड़ा उनका, भगवती गाड़ू का। कमरा में बंद करके ऐसे ऐसे खूंदब देखा। ए, तै वही खून ले है, पीस ले, चटनी बने के पी ले, उसी उसी मतलब ना बा। तै रामलौट को बोला, तोर तो कुछ गुंजाइश रहे, लेकिन तै अपने बाप को बोला, पहले उसी बात करी कि तै बियाह करे कि का करे, गौवा राशि यह है, कर्तव्य यह है, रच कम पढ़े बा। इतने हमका बताए रहन हूँ। नहीं सुनबू, हमरे बाप के नाम रखे के रहू का? रखे के रहू का? समधी नहीं रे, समधी। समधी नहीं तो समधी बोलावा ना, का करे नाम ले बोलावा? ले, यही, अच्छा, यही, यही। तोहार हियाँ ना करे रहे ना, कि तू हमरे हियाँ ना करबू तो तोहार एक घर में रखा बा। हमरो राज है हियाँ। इनकर राज बा। लइके आ रहू हवेली ना। बोथा का बिटिया राज हो। दलिद्र बिटिया कलेवा सपान, कब हम आँखी से कुछ देखे ना रहू। वही तलौना में जौन बाटे गाय हाँकत, भैंस ए हाँकत, माँ। हुर्र हुर्र करत जिंदगी बीती। अब हम ना बोले वाली रे, पर अब हम बोलत। एक मिनट छोटका, हाँ। कैसे कह तू? दलिद्र की बिटिया रोटी सपना देखा, कैसे तू बोल तू है? यही मुँहना से रे, हाँ। यही मुँहना से बोले है। सुना, सुना, जैसे ये अपनो आए हैं ने, कुल अपने सास ससुर के लात मार के बाहर निकाल दे, वैसे सोचत हैं तो वैसे ना, जैसे बोलेंगे वैसे करती है ना। अरे माँ, माँ, ये हो तू सब जनी। सुना पहले बात। सब हमका फायदा है के रही बात कहते हैं, अपने सके बाबू बुलाओगे ना, वो एक बाबू बुलाई, यहाँ पर खुद है। चल, चल, बताओ। जा, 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 जा। सुने, जा, जा के तोहार जेल भेजवाए जा। जा, तोहरे सब जेल भेजवावे हम देखे आई। कल के कबूतरी ये सब जनिया यहाँ हमसे मुँह लड़ावे। अरे तोहरे सब कोर्ट कचहरी के हम जेबी में लइके टहरी थी। यह जिंदगी में कचहरी और पुलिस थाना यह के है हम। बोलाइत राम लौट राम भुवन के तो बताइत तोहका सबके। नाक न रगड़ाई तो बताए, जौन कूदत फाना दुनो गए आना, तो बताइत इनका सबके। चला, हमसे पंगा ले।